चल सारे नहीं ते। हमरे बाप कुकुर कहा था राजू? तोर बाप हाव के? हम कुकुर, हमार बाप कुकुर सारे। के कहे रे? तो तोर बाप ही है ना? एकर मतलब कुकुर है? हमार बाप कुकुर है, हमार बाप कुकुर है, हमार बाप कुकुर है, हमार बाप कुकुर है। अबे, अबे। हम एक ही ना कुछ कहे नहीं। तो राजा हम बाबू साथी चला। कहाँ जात है रे? तू कहाँ जाता है? अरे हम चाहे जहाँ जाई तो मतलब लेखा जोखा लेबे हमार, हम कहाँ जात है? अरे तो जहाँ तू जाता पीछे पीछे हम चलते और का करते हैं? कैसन पिछवा पिछवा जात है? तू जात कहाँ है? अरे हम कतौ जाई सारे, अब मार अरे तो तू जात कहाँ है तब? काहे ना तौआई रे, जहाँ जा हम तै जाबे पीछे पीछे। हम अकेले घर डेराब ने राजू। बहुत डर लगत तोरे। और का? जिंदगी भर साथे ले रहा था, जाता अकेले का तो हम तो तै जो अच्छा घरे जो तै, हम तो ऐसे तोरे ससुरारी। देखा जात हन हमरे ससुरारी, अब हमसे छुपाई के। हमन लिया जाब हमरे ससुरारी। अरे तो तोरे ससुरारी जाबे तो उससे पूछ के जाई हम। कैसे पूछ के जाबे? हम तोरे ससुरारी जाई थे बिना पूछे? हैं? तोरे ससुरारी बिना पूछे जाई थे? तब तोके कतौ जाए बिना हमसे तो, अब हम कतौ जाई तो तोसे पूछी, यहाँ जात है हम। तो हमरे ससुरारी जाबे, हमें लिया नहीं जाबे? तू ससुर हमार बाप है, अब भाई मारब ए, कहिया देखा, ऊपर बाप, आका। बाप कायदे से रहे, समझे? बाप कहत पार जिन करे। ना बे धइक चाप दे तो मर गया बाप भाई, समझे? अरे तू ऐसे बतलीबे हमसे? अरे सारे, तो बाप है कसाई है रे। हाँ? अरे जा ना, हमरे ससुरारी है। अरे तो बाप तो ऐसे बोल गया थे रे। ये सारे हाँ? नहीं तो कलयुगी बाप है। अरे। बापू तो सारे चल अच्छा छोड़, ये हट। देखा सरवा जा तो हमरे ससुरारी के बोलायस तोके? हैं? अरे बाबू कैसे कहिया थे रे? ये देखल सारे का। हमरे सयान सयान सढ़ुआई नहीं। अरे सरवा बुढ़ौती में जात हुआ, बस सारे ऊंच नीच होइया, मत के मुंह दिखाई रे। अरे सरवा तुम्हें अपने बाबू के ऊपर शंका लगत है? अरे सारे भाई, मारब चप्पल है, चप्पल है खींच के। ई बता सारे, तक अरे, पतोही अरे, ना छोड़ते। ते छोड़ भाई, छोड़। हाँ? No, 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 no. छोड़ भाई। अरे, अरे, बाप रे। No, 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 no. तोरे ससुरारी हम जा, तोरे ससुरारी छोड़ जल्दी, छोड़, यहाँ पे क्यों देखी का कहीं रे? का कहीं सारे? छोड़। हाँ, ते हमरे ससुरारी जाबे? तो ई छोड़, तो मुँहा डंडवा कहाँ रख दी? मुँहा का तोप के जाते यार, बता। हाँ? हम यहाँ तो पे, तो के ना देखा था दोपहरिया में घाम भय लग गया। माई से बताए रे, माई से बताए रे, हमरे ससुरारी जात हई। तो ऊ तो चली गई घास करे, कैसे बताई? सरवा, तू हाथ हाँ? देखे रहे, हमार छोटकी सड़ुआइन आए रही ने, ये वो बाहर खाल रही ससुरी, ते सरवा पूरा इज्जत ये खराब कर दिया। हमरे इज्जत किया। अरे, भाई, अरे, इज्जत करे चाहिए। अरे, अरे, बाप के सारे ये मुख दे जर गया सारे। अरे रुक, रुक, रुक बे, रुक। का करत है तुमने? ई सरवा हमरे ससुरारी जात हौ। बाप के कबो गन्ना ना बैठे। ई बतावा भैया। का? अब इन्हें सरुक जहाँ हम जाई तहाँ इन्हें बताई जाई हम। हम यहाँ जात हई, हम यहाँ जात हई। ई बतावा जिंदगी भर कतौ जाए कहाँ? हे सन्यासी चल, पीछे लइहे सरऊ बोझा ढोवे बदे। अरे सरऊ तोहार बाप है न बे। अरे तो ई सरवा ऐसा बात तब भाई हमसे लड़ी? राजू, हम पहले खड़िया लेकर, खड़िया लेकर बतिया। अरे मर गया। अरे कौन है भाई? अबे रुक। बाप सरवा हो। ये सब बाप सारे फूक दे जल गया। बैठ सारे, बैठ। का बैठी भैया, देखत है कैसे बोलत बा ई? सरवा लड़िका लगत है, देखत है कैसे बोलत बा। बैठ जा, बैठ जा। हैं? देखत है। सारे देखत है को बैठ जा। हाँ? यही दिन रात बिना के सारे खियाए पे कितना बड़ा के सारे पढ़ाई लिखाए। देखा ऐसे बोलात है। ये तो मन का के सारे के पता ना पहले ही गटइया दबाई दियो होई ते कर हम। बैठा भाई समझावा तो वही समझावा एके। ये सारे सुबियाई है एकदम। ये राजू। समझा भैया? का समझाई हम? तोहार बेटवा है, तू ना समझा पाए, हम का समझाई राजू? एके सारे के समझाएम त हम ही समझ जाई तो भाई। समझा तई देखा भाई, एकदम डूबिवाइल है बा। बैठबे अब। के सारे अरे जहाँ जाई हम सरवा बाप है, बाप समझा? के नाम पे कलंक सरवा कसाई है सार। कसाई भाई हम 4 महीना से देखा था। हैं? कतौ जाए कोई, कई सन्यासी? हाँ, बेटवा तई तैयार होइए, चले खा। हैं, बड़े प्रेम से। और आज ससुर हमरे ससुरारी जात हैं तो बिना हमसे बताए। तो का भाई, का करें, बिना बताए जात हैं? अरे, एकर सारे करतूत राजू न सुनबे न, तब कपारे हाथ धइ लेबे। अरे, अरे भैया, एके काहे सारे की? एके सारे बुढ़ौती सरवा बियाह हमरे लड़का के हमही बतावा था, ई बतावा। करे के जुनून चढ़ा बुढ़ौती में। सरवा मारे के बेला आई, सरवा बियाहे बदे देखा सरवा कैसे बोलत के शर्म लगत है। एके सारे बुढ़ौती में जात बा। ऐसा बाप सारे मर जाते न, बिना बापे के रहे ठीक रहे राजू। है तो मन कहा था भाई, देखत है का झौसा के पाउडर पोत गोर बनत बाटे। करे करियो। करियो, कभी अरे सारे, अरे मत अरे रुक जा। सारे, एके कुछ समझ में आवत भैया? तोही बतावा, अगर ई हमार लड़िका हो, तो कतौ हम जाई, तो एसे पूर्व परमिशन लेके जाई हम? हर जगह जात है, तो काहे परमिशन लेके जात है? खाली ससुररिये हमरे जात है, तो ना अब पैसा मारब ताकि। अरे, अरे। एके तोही समझाओ भैया। हम का समझाई? समझा, ऐसे तो उबियाई गई हम। सारे तोसे हम उबियाई गई सारे। देखा? ये तोरे जैसन बाप सारे ने, तोरे जैसन बाप सारे पैदा होते मर गए ना, तब ओकरा सुकून रहा। देखा सारे के? सारा वो पैदा ना होता तो कैसे? ते डाउनलोड होए का होता है? हाँ? पैदा होई? कैसे पैदा होता है? ऐसा सारे बाप ना रहे, मर गया, ठीक राजू। फिर वह बात बोले थे। मुँह देखा सारे के। के सारे कितना पढ़ाई लिखाई में के सारा सही बुद्धि हुई, कुछ कमाई धमाई लेकिन देखत कैसे सारे नहीं थे। कुकुर सारे नहीं थे। ए, कुकुर सारे, तोर बाप कुकुर सारे, के कुकुर काट रे? करे सारे, कुकुर कहाँ पे रे? ए, कुकुर सारे, तोर बाप कुकुर रे। अरे, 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 चुप सारे नहीं, तूने एकदम मारे नरक कहने का है। इधर हमरे बाप के कुकुर कहा था। चुप सारे नहीं थे। हमरे बाप कुकुर कहा था राजू। तोर बाप हाव के? ये। थोड़ा भैया दे। कुकुर बा। अरे हाँ यार। दिमागवा ठंडा कइ बोला कर। हम कुकुर, हमार बाप कुकुर सारे। कहे रे कुकुर? हम अपने बाप को कहे रे। बैठ, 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 पहले बैठ, सुन। तो सारे दोनों एकदम बकलोल है का? तो तोर बाप ही है ना? एकर मतलब कुकुर है? हमार बाप कुकुर है, हमार बाप कुकुर है, हमार बाप कुकुर है, हमार बाप कुकुर है। अबे, अबे। हम एक ही ना कुछ कहे नहीं। बकलोल है का रे? हैं? जो हम अपने बाप के कुकुर कहा देती, इन्हें काहे मिर्चा लागत हो? के हो? साइंस सारे डाउनलोड हो का है, का ते? जो बाटा उनकर दोस्त ना, उन्हें पछदीरी की चाहिए तू। अच्छा निकल, भाग, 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 हट। पता नहीं कहाँ से आ गए। देखे, कुल तोहरे मनबढ़ी के नतीजा है। का देखिए भैया, एके तो बड़ी टेंशन हो गई भैया, इतना पढ़ाई लिखाई हम तो कहीं सरवा कुछ दम अथवा नहीं करिए भैया। तै तो सारे बकलोल हब्बा करे, तोर बेटवा तो महा बकलोल हो। अरे, अब जवन कहा भाई, कहा। उ का कहत रहा? हैं? तो सारे हम बचपन से जानत हई। अरे तो जितना नहीं बड़ा भैया, अच्छा ही बतावा, अगर उ सरवा पढ़ाई लिखत बाटे और कुल देखत बा घर दुआर, तो अगर हम बतावा नात रिश्तेदार ना जोगई तो के जोगई? नात रिश्तेदार जोगत है, ठीक है, उ कहेस का? बस सड़ुआई ना रही, हैं? अरे सरवा वैसे ही कहत बा भैया। वैसे का सरऊ तुम्हें हम खूब जानत हई। भाग सारे नहीं ते। यह सार बहुचटई बस समझावे आए रहा, उ तो सारे के एकदम बहुचट।